गइन रहे भौजी के पास। हुआँ का करे गा रहे, अब का करे गा रहे? 3 साल होइ गए उन्हें बलावा किहन हमरे पंचे, बार बार जाए जाए गोड़न गिरन, हाथन जोड़न, नाहीं आई हैं, तो अब का करे गा रहे हो? अरे मलकिन, का हम कहन लाओ एक दाईं और चला जाई, आपन उधरे से आवत रहन, तो हम कहन लाओ होई लइके जाने, आज कुछ सोचबे करे भौजी कि 3 साल से दौड़त जात है दूनो जने आपन, तो लाओ चली जाई। लेकिन नाई मलकिन, नाई बात बना। अब कहाँ से बात बने मलकिन? अब ओतना बढ़िया घर द्वार पाइ गई हैं भौजी रहे खातिर। बिटिया जौन है वकील बने वाली है, पढ़ाइन लिखाइन आपन अच्छे से, जौन है कुल होइ गए बड़कई भौजी के, तो बढ़िया चंगा है कुल, कौनो चीज की कमी के थोड़ो है। टेंशन ना लियो, जहिया बूढ़ा बुढ़ौना रहिहैं वे ना, अउ ओके बदिया उनके बेटवा पतोह तब आए बुढ़ऊ का कि ना, ये जौन हवे आपन घर द्वार जौन है खेती बाड़ी द्याखै सुनै, तब बड़कई जिज्जी का घर से जब निकरिहैं तब पता चले बड़कई जिज्जी का, तब देखी त कहाँ जइहैं, जौन हमें सब बलाइन हियाँ नहीं आई हैं, तब देखी त कहाँ जइहैं वे। नाही मलकिन, उनके बेटवा अब हियाँ ना आई, उ कलकत्ता मा आपन कुल बढ़िया बनाए चुनाए लिहिस, उ कब्बो हियाँ नहीं आवत है। उ तो फोन कइके अपने महतारी बाप का बलावत है, वहीं कहत अम्मा यहीं चला हुआँ कुल बेच बाँच दियो। तो अपन बुढ़वा जाना बताइस बेटौना से कुल, तो कहिस अम्मा कौनो बात नहीं, बप्पा कौनो बात नहीं है, आपन तू सब जने हियाँ चला, उनका रहाई देवा आपन जौन हवे बहिनी का, और रहा आपन कौनो दिक्कत परेशानी होई तो पैसा कौड़ी यहाँ से भेजवाए दीन जावा करे। हे मझिलकई जिज्जी, अरे हमारी मझिलकई जिज्जी। का भवा रे छोटकी? का होइगा, काहे रोआवत है, बताओ तो। अरे हमार मझिलकई जिज्जी, अरे हमार मझिलकी जिज्जी, कलुआ के पापा का बचाई लियो। अरे हमार दादा हो, हमार तो कुल उजरी जाई ददई, कलुआ के पापा कुछ होई जाई तो। अरे हमारी ददई, अरे मझिलकी जिज्जी, अरे मझिलकऊ, जल्दी हमरे कलुआ के पापा का बचाई लियो दादा। का भा रे छोटकी, काहे रोआत, का भा? छोटकौना का का होई गवा? आय? ई का होई गा उ का? अरे मझिलकऊ का बताई, आज बहुत दिन से 1 महीना से उनका तबीयत नहीं ठीक है। हम कुछ कहे करे नहीं गए, लेकिन उनका 1 महीना होई गा तबीयत नहीं ठीक है दादा। अब जान परत है आज उनका जान हो परान निकल जाई। अरे हमारी मैया है कुल आपन हिस्सवा का खेतो बारी बेच दिहन ददई, तब अबही नहीं ठिकाने। अरे हमारे ददई हो, का जानी कतना रुपया लागी दादा, कहाँ से लउबे अब हम रुपया ददई? का करी, हमरे को समझन में नहीं आवत है। हे बहिनी छोटका, तो का करी हम पंचे बहिनी? जाओ अपन दर दवाई करवाओ जाए के। अरे बहिनी हो दिल्ली से आवा रहेन है, तउन देखे न दूनो परानी कउन मेर हमरे साथे करे है जानियो। उ कुल भुलाई गयो का बहिनी? हम तो नहीं भुलाने न है। यह जाने रहो अपन, जा बहिनी दवाई करवाओ जाए जहाँ से मन कहता तहाँ से। हमरे सबके लगे नहीं कुछ हवे, आ हमें सबसे उम्मीदो न रखी, पहिले बताए दीत है। का रे पगलान है रे तो आए मलकिनिया, ये हमें अर बोले के चाही। मुसीबत में मनई अपने के लगे जात है, अपने साथे कामे आवत है, आ तुम ये हमें अर बोलत हवाई। अतना पुरान बात तुम याद कइके बैठी है, उनका लेके बैठी है। चलो चलो देखी, चलो तो का भा छोटकौना का है, चलो तो पहिले। अरे मझिलकई जिज्जी, माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई। अपने करनी पापे के फलाए भोगित है मझिलकई जिज्जी, जौन करन बड़कई जिज्जी के साथे, जौन करन जौन तुम्हरे साथे करन है, उके फलाए भोगित है हमारे मझिलकी जिज्जी। माफ कइ दिया हमका रे दादा हो, माफ कइ दिया। हम नहीं जानत रहन हमें दादा कि जौन हम अतना अत्याचार बड़कई जिज्जी के ऊपर करेन, आ उनके बिटिया के साथे करेन, उ हमका यह मेर भोगे के पड़ी। अरे हमारी मैया हो, माफ कइ दियो हमका मझिलकई जिज्जी। रो ना छोटका, रो ना बहिनी। चलो, चलो, जौन है हमारा गलती है, वो महान कौनो तुम्हारा अकेले गलती नहीं है। चलो बहिनी, देखी छोटकौना का, चलो अस्पताल ले चला जाए, एम्बुलेंस बुलावा जाए तो चलो हाली से। का भा रे छोटकौना, अतने दिन से तबीयत खराब रहा, बताए काहे नहीं आए? कौनो बढ़िया अस्पताल में ले चली देखाई, तुम्हारी इलाज करवाई तो भैया, बड़के भैया नहीं रह गए, तुमहू यह मेर तोहार तबीयत खराब है, हमें तो डरे लागत है। अरे हमार भैया, हे भैया हो, एक दाईं बड़की भौजी को बलाए दियो, देख लेई, जौन है बड़की भौजी बिटिया का देख लेई दादा, ओके बदिया आसानी से मरी जाबे। अरे हमार भैया बचबे उचबे नाही। अरे हमार दादा हो, अरे भैया अपने करनी के फलाए भोगित है, जौन हम बड़कई भौजी के साथे करेन है, उकर फलाए भोगित है ददई। ए भैया हो, बलाए दियो, हम तो जाए ना पउबे। अरे हमार मैया हो, बलाए दियो, भौजी से कह दियो, छोटकौना बलावत है, ओकर तबीयत बहुत खराब है, एक बार आखिरी बार मिला चाहत है तुमसे। हे भैया, 3 साल से दौड़ दौड़ गएन दूनो परानी, नाई आई बड़कई जिज्जी, नाई आई भैया, बहुत बलायन, ओकरे करेन, लेकिन नाहीं आई, का करी अब? नाहीं आई है हमार भैया, का बताई दादा। अरे हमार ददई हो, का जनी का होई गई जौन है घर परिवारन का। अरे हमारी दादा हो, हे जी सुनो, जल्दी एम्बुलेंस का फोन करो, लै चला इनका अस्पताले, लै चला, कुछ न होई, लै चला, जौन रुपया पैसा लागी तौन खर्च कीन जाए भैया, जौन है। हे छोटका, हे बहनी, तैयारी करा, अस्पताले चले का, रोऊ ना खड़ी होई के। का करी मझिलकी जिज्जी, अस्पताले लइके जाबे जुरते रुपया लागी, घर मा एक्को रुपया नहीं है। आज दुई रोज से खाए को कुछ नहीं बचा। बड़कई जिज्जी क हिस्सवा नहीं बेचेन, उनके छोड़ दिहन। ऐसे तना करनी कमाई के देखत कौन फल भोगेन, हिक मारा उनका हिस्सवा छोड़ दिहन, नहीं बेचेन कि आपन बड़कई जिज्जी अइहैं, आपन लिअहैं। अरे हमार मझलकई जिज्जी, अब हमरे लगे एक्को रुपया नहीं बचा, जौन रहा कुल दवाई में खर्च होई गवा। ए भैया, हमका चला अस्पताले में भर्ती कइ दियो। हाँ भैया हो, बड़की भौजी कह दियो अस्पताले में चली अइहैं, हमसे मिल लिअहैं। एक आखिरी बार खाली अपने भौजी का देख ले, बड़कई भौजी का, बिटिया का देख ले एक बार। बलाए दियो भैया, एक बार आखिरी बार जौन चली अइहैं, कहि दियो जाए के, बताई दियो जाए के। ठीक है छोटकऊ, तोहरे कहे हम चला जाबे फिर बड़कई भौजी लगे। भला हुआ कहबे जाए भाई, हाथन गोड़न गिर ले आबे भौजी के, लेकिन हम पंचे बहुत गलत करेन भौजी के साथे। आज तक का भौजी अपन सबका कब्बो जौन है, उ सौतेला समझबे नाई भय रहे, न सौतेला कब्बो व्यवहार करेन। आज जौन है देखत हो कौन हाल करेन हम सब भौजी के, तब काहे को हमका पंचन का माफ करे। भैया के चोरी हमका सबका रुपया दइ दियात रहे, जबकि भैया कहा कि बचाए के रखो, कुल ना खर्च कइ दियो, लेकिन तब्बो जौन है भैया के चोरी भौजी हमका सबका दइ दिए। कहा लइ जाओ, खर्च करो, चाहे का बचाए के रखे, सब आपन परिवार है तो हुआ। हमरे सब देखो भौजी के साथे का करेन। अरे हमारी भैया, अरे हमारी भैया, तुमहू का का होई गवा दादा? अरे हमारी दीदी, अब का होई हमारे दादा? इनका कुछ होई जाई तो हम केकरे सहारे रहबै रे दादा? अरे हमारी दीदी, बचाई लियो अपने भैया का। ना रो भौजी, ना रो, भैया का कुछ ना होई। लै चला अस्पताले, लै चला। हे मझिलकू भैया, खड़ा ना रहा, लै चला अस्पताले। अरे हमारी मैया हो, जौन है का होई, दुई भाई हमरे, ओहमा से एक जने के ई हाल होई गे दादा। अरे दादा रे दादा, जौन है, रो ना भौजी, अब लै चला जात अस्पताले, सब है इकट्ठा है, अब कुछ होई ना भैया का, कुछ ना होए द्याबे, जौन है। हे भैया, ले चला अस्पताल, ले चला। ओके बदिया जाए के बड़कई भौजी के बलाए लाओ। एक दाई हाथ जोड़ के उनसे माफी मांग ले अपने गलती के। बस ओके बदिया हमका कुछ होई जाए तो हमका कौनो तकलीफ ना होए भैया। एक दाई बड़की भौजी से माफी मांगा चाहित है। बलाए दियो भैया बड़की भौजी का। हे कलुआ के पापा, तुम चिंता न करो, ले चली तुमका अस्पताल ले चली थे, हम चली जाबे बड़कई जिज्जी लगे। हम बहुत गलती उनके साथे करेन है, हम माफी मांग लेब, उनके गोड़न गिर लेब, तुमका मिलाई द्याबे बड़कई जिज्जी से। चलो, चलो पहले तुम अस्पताल तो चलो। अब बिटिया तबीयत नहीं ठीक है का? ए अम्मा, का जनी कहा, तबीयत तो ठीक है, लेकिन का जनी कहा जियरा बहुत घबरात होवत है हमार। जान है, जान पता ऐसे कुछ बहुत गलत हुआ तो हुआ कहूँ कुछ अम्मा हो। नतिनी एक फोन नहीं आवा है, बात बात नहीं भे का बिटिया? फोन वोन कइके बतवाई लियो किंचा भर आपन, के जाने जुसानी तो जाए वही के लइके कुछ परेशान हुआ। नाही अम्मा, बिटिया से तो बात बात भय है, सब ठीक ठाक है, वही बतिया कई के उतय है। लेकिन का जाने काहे अम्मा आज बहुत ज्यादा सही में घबरात है, का जाने का हुए वाला है, समझन में नहीं आवत है कुछ। अरे हमारे बड़कई जीजी, अरे हमारे बड़कई जीजी। अरे दादा, अरे बड़कई जीजी, अपने छोटकऊ का बचाई लियो बड़कई जीजी। अरे हमार बड़कई जीजी, हमका माफ कई दियो रे दादा। अरे मोरी मैया, अरे हमारी बड़कई जीजी। ए भौजी, छोटके भैया का बचाई लिया भौजी। अरे उनके बहुत तबीयत खराब है भौजी, एक दाई वो तुमसे मिला चाहत है भौजी, चली चलो अस्पताले में भर्ती है भौजी भैया। अरे हमारी मैया हो, अब का होई भौजी? जिज्जी, का बताई बड़कई जिज्जी, उनके तबीयत बहुत खराब है बड़कई जिज्जी, बचाई लियो, तुम्हरे आगे हाथन जोरी। अरे हमारी बड़कई जिज्जी, हमरे गलती का माफी दई दियो दादा, तुम्हरे साथे बहुत गलत करेन बड़कई जिज्जी हो। अरे हमारी रमवा, अब हम का करबै बड़कई जिज्जी, माफ कई दियो हमका। रो ना छोटका, रो ना बहिनी, जौन हमसे होइ सकी तौन हम करबै, जौन है, ठीक है। रुपया पैसा कौनो चीज की तुम चिंता ना करियो बहिनी, हम खर्च करबै, जौन है छोटकौना का दवाइया हम करवउबै बहिनी। रो ना हमार बच्ची, रो ना, जौन है, अब माफी ना मांगो बहिनी, माफी मांगे का कौनो तुमका जरूरत नहीं है। अरे बड़कई जिज्जी, काहे ना माफी मांगी ददई? अतना तुम्हरे साथे हम गलत करेन है बड़कई जिज्जी। का करी बड़कई जिज्जी हो, माफ कई दियो। चली चलो हमरे साथे अस्पतालवा, जौन है, मिल लियो, चले अपने देवर बाबू से। बड़कई जिज्जी इंतजार करत है तुम्हार। अरे बड़कई जिज्जी हो। बिटिया, का सोचत ह? जइहो, जइहो, अस्पताले जइहो, जा, जा, चली जा बिटिया। ई महर गुलमा नहीं सोचे के चाही, घर परिवार तुम्हार है, जाओ, चली जाओ। ठीक है अम्मा, तुम कहत हो तो चली जाइत है, देखी आइत है, जाए के मिली आइत है। ठीक है अम्मा, जाइत है। हाँ जा बच्चा, पैसा कौड़ी के जौन जरूरत होई तौन बतायो, अपन दई दीन जाई, ओकर दीन जाई, ठीक है? ओका कुल से कौनो दिक्कत परेशानी ना होई। जा बिटिया जा, मने दुश्मनों के मदद कई द्यात है, ये तो तुम्हार सबके आपन हुए। जा बिटिया। चल रे छोटकी, चल जल्दी से, खड़ी ना रहा बहिनी, चलो, चलो जल्दी देखी, चलो का भवा हमरे छोटके देवर का। बूढ़ा, तुम हियाँ बैठी है, बिटिया कहाँ गए है, नहीं देखात है? अरे का बताई बुढ़ऊ, बहुत गजब होई गए दादा। उनके छोटका देवरान आए रही हमें, जे भगाइन रहे दुनो परानी, वही उन्हन के छोटकी देवरान आए रही, जौन है उनके मर्दे के तबीयत बहुत खराब, कहत रहे कि जौन है आखिरी बेर मिला चाहत हैं, जौन है, तो हम कहन चली जाओ, पता नहीं का हुआ का ना हुआ, तो है पठाई दिहन बिटिया का अस्पताले गई देखे। चलो कौनो बात नहीं बूढ़ा, ई तो बढ़िया करे पठाई दियो, नहीं तो अस बिटिया जाबे न करत अपने मन से, तुम न कहती तो। अच्छा है जौन हवे, मने ई कुल मा ऊ का कुल नहीं देखत है कि का के हमरे साथे करे है। ठीक करे बूढ़ा, पठाई दिहो बिटिया का अपने जौन है। का करी बुढ़ऊ, बहुत रोआवत रही उनके देवरान, बहुत रोआवत रही। जतनी देर हियाँ खड़ी रही बेचारी, उतनी देर जान लियो ओकरे आँखी से आँसू नहीं रुके, बन के पात गहरात रहा, यह जान लियो ओकरे रोए। बहुत दरिया लागत रहा देखे, का करी, पठाई दिहन। हम कहन जाई दियो, आपन आखिरी बेर है, पता नहीं बचाए बेचरऊ कि ना बचाए, आपन देख लिए जाए। काहे कि नहुक मन माई रहे कि जाने पाएन सुने पाएन, लेकिन देखे के नहीं पाएन। तो हम कहन चला जा बच्ची, पैसो कौड़ी के हम कहन जौन जरूरत होए तौन बतायो, आपन ओकर दीन जाई, दर दवाई आपन करवाइहैं ढंग से। हे आजी, मम्मी कहाँ गई? अरे बिटिया, तुम्हरे छोटके चाचा के तबीयत बहुत खराब है। तुम्हरे छोटकी चाची आई रही, मार रुआवत रही, बहुत ओकरत रही, तो हम कहन चली जा बिटिया, जा देखि आओ जाए। आखिरी बेर तुम्हरे छोटके चाचा देखा चाह रहे बिटिया, तुम रहबे नहीं भयो, तुमहू का चली जाए के रहा, आपन देखियो तो अस्पताल में भर्ती हैं। का भा बिटिया, आई गई देखी के, का भा रहा है उनका? अब बताई बप्पा, ब्रेन ट्यूमर भय रहा, ऑपरेशन होई गवा है। 1.5 लाख रुपया जमा कई दिहन है भैया, और पैसा लागे जौन है ऑपरेशन के 1.5 लाख रुपया जमा कइ आयन है भई। डॉक्टर कहिस और पैसा भई 1.5 लाख जमा करत, हम कहन अब भई ऑपरेशन करो, 1.5 लाख जमा कई दीत है, और फिर जब हियाँ से छुट्टी मिले तब और जौन पैसा रहे तौन जमा कई दीन जाए। बहुत छोटकी परेशान रही बप्पा, आपन कुल खेत बारी बेच दिहिस है। हमार हिस्सा कहत रही, "नाई बेचन बड़कई जिज्जी, तुम्हार घर खेत कुल वैसे पड़ा है बड़कई जिज्जी, आउ आपन लियो आई के, हमका कुछ नाई चाही बड़कई जिज्जी, एका लोग पापा ठीक होई जाए, फिर लइके हम कहूँ चली जाबे आपन, हम यहाँ रहबो न करबे, आपन कहूँ चली जाबे, कहूँ आपन कुछ करबे, मेहनत मजदूरी आपन करबे खाबे बड़कई जिज्जी।" कहत रही, "हम आपन हिस्सा कुल बेच दिहन, अब हम हुआँ ना रहबे।" जौन है, कह रहे अपने करनी कमाई के फल आए भोगी थे बड़कई जिज्जी, कुल जन तुमका सबका सतायन परेशान करेन है। ए बिटिया, का सोचे है तुम? तुम्हार जाए के मन कहत है वो घर मा, जस तुमका सही लागे बिटिया तस करो। अब हम तुमका ना मिनहा करबे, ठीक है? अब तोहार बिटियो बड़ी होई गए, पढ़ाई लिखाई के पूरा होई गए है, और जौन है एक महीना बाद ही वकीलो बन जाए, अपन नौकरी चाकरी पाई जाए। और बिटिया तुम अपने हिसाब से सोच समझ के जस तुम्हें सही लागे तस करो। यहाँ तोहार रहे, हियो के हम तुम्हरे नाव कुल कई दिहन है, ई घर द्वार तुम्हारे कुल रहे बिटिया, आपन वहू तुम्हार है, तो जस आपन इच्छा कहे तुम्हार बिटिया तस करो, उम्हन हमका कोनो दिक्कत नहीं है। ए बिटिया, एक काम करो ना, जौन अबहीं तुम्हरे देवर का तबीयत नहीं ठीक है, तुम्हरे देवरान के तुम्हार जरूरत है। बिटिया हो, तुम ना हुआ वहीं चली जाओ, ठीक है? जब वो सब ठीक ठाक होइ जइहैं तो तुम अपने देवर देवरान से कहि दियो, देखो अब तुहें कहूँ जाए के जरूरत नहीं है, तो वो अपन हिस्सा बेचिन दिहिन तुम्हरे है, तो तुम आपन उनका दइ के आपन जन चली आए यहीं रहे आए के। कह दे तुमसे सबसे हम रिसियान नहीं है, कौनो झगड़ा लड़ाई कौनो वो नहीं है, लेकिन भाई अब हमार हुआँ कुल बना चुना है तो हम आपन हुआँ रहब जाए के। आ तुम आपन छोटका से कहि दियो कि आपन इका तुम लइ लियो, आपन हमरे महन रहा करो खाओ भाई, तुमका कहूँ जाए का जरूरत नहीं है। ठीक है बिटिया, ठीक नाहीं रहे है? हाँ अम्मा ठीक है, अबहीं चली जाई, अबहीं छोटकी का हमार बहुत जरूरत है अम्मा, जौन है। हाँ, पाछे का हम फिर चली अउबै आपन, जब छोटकौना ठीक होइ जाई, आइ जाई, एक आध महीना बीति जाई का आए घरे, तो ओके बदिया हम चली अउबै, कहि दिया आपन भैया हो हम जाइत है, हमार जौन है हुआँ कुल अपन बना चुना महतारी बाप हैं, बूढ़ पुरनिया हुनहु का बनावे खवावे के चाही। 2-3 महीना के बात है अम्मा, तुम तब तक देख लिहो, आपन हम बिटिया लइके चली जाई, आपन कुछ दिन रहि आई साथे। छोटकई बहुत परेशान है, आवे नहीं द्यात रही, बहुत रोआवती रही, का करी अम्मा, हमसे अम्मा हो कोऊ का दुख नहीं देखि जात है, चाहे वो आपन हुए चाहे परावा हुए, का करी अम्मा हो। ए मम्मी, तुमका जाए क है ना तो तुम जाओ, हम यहीं आजी बाबा लगे रहब अपने, हम हुआँ ना जाबे, पहिले बताए दीत है। और न हमका कहे हुआँ चले का, ई जाने हम उनका सबका शकल नहीं देखा चाहित है, ई बताए दे रहेन हम। ए नतनिया, यह मेर नहीं बोला जात है बिटिया, वो तुम्हार चाचा चाची आए, लाठी मारे पानी नहीं फाटत है, ठीक है बिटिया? जाए दियो, जो पंचे जौन करिन तुम देखत हो, कितनी परेशानी उठावत है आए, वह चीजें तुम करिहो, जौन है बिटिया, अपने मम्मी के साथे जाओ और साथे रहियो वहीं, ठीक है? तुम एक दूसरे के दोनों जनी ख्याल रखियो, अब आपन वहीं साथे रहियो। जब तुम्हें चाचा ठीक ठाक होइ जइहैं, एकदम से सही होइ जइहैं, तब चली आयो आपन यहाँ। अने तुम्हार जब मन कहे तब चली आवा करियो, आपन घूम टहर जावा करियो, ठीक है बिटिया? कौनो हियाँ तुमका एको थोड़ो कहा जात कि हियाँ अब नहीं आवे का तुमका जौन है, तुमका तो बिटिया यहीं रहे का है। जाओ, लेकिन मम्मी के साथे अपने चली जाओ, चाचा से अपने मिल लियाओ जाए के, मिला चाहत है तुमसे तो मिल लियाओ जाए के बिटिया। ठीक है बाबा, चली तो जाबे करब, लेकिन एक बात हमरा सुन लिया, हम ज्यादा दिन हुआँ रहब ना, मम्मी रहिहैं 2-3 महीना ले तो रहिहैं, हम हुआँ 1-2 दिन रहि के आपन चाचा से मिल के ओके बदिया चली आइब हम घरे अपने, हियाँ रहबे आए तुम्हरे सबके लगे, तुमका सबका बनौबे खउबे। ए, अब जौन हवे, तुम्हार सबका उमिर आइ गया है, तुमका सबका सेवा पानी करे के चाही तुम्हार सबके, तो हम चली जाई हुआँ रहि जाए के, हम हुआँ ना जाब, रहबे ना हम हुआँ, हमका हुआँ नीक ऊक नहीं लागत अब। अच्छा ठीक है बिटिया, चली चला, जौन हवे तुम्हरे चाचा का देख लिहो, 2-4 रोज रह लिहो अपने चाचा के साथे, ओके बदिया फिर चली आए, तुम आपन यहीं आए, आपन आजी बाबा के बनाए खवाई, हम आपन हुआँ रहबे, जब कुल ठीक होइ जाई तो हमहूँ चली आउबे, ठीक है बिटिया? चलो, लेकिन रिसिही न परो यही मेर। हाँ नतनिया, जा चली जा, जौन अपने मम्मी के साथे, जब तुम्हरे चाचा ठीक होइ जइहैं, 2-4 रोज रह के आपन तुम चली आयो, मम्मी तुम्हरे आपन रहिहैं, फिर वो जब ठीक होइ जइहैं एकदम से, तब आपन चली अइहैं मम्मी तोहरे। ठीक बिटिया, जा चली जा, रिसिही न परो। यह मेर नाय करा जात बिटिया, दुख तकलीफ में सब सबके साथ आवत है। तुम अपने मम्मी का तो देखत हो, हमरे बेटा कहूँ जानत पहचानत है, हमका सबका जानत पहचानत रही। अस्पताल में देखिन तुम्हरे बाबा का रोआवत, तब तुरंते आपन खून दइ दिहिन बेचारे, सुने पाइन तुरंते, न जानत रही न पहचानत रही हमें। तो बिटिया हो नेकी कहूँ जात नाई है, मनई के अच्छे करम कहूँ जात नाई है। जौन है, और जे गलत करम करत है, ते कहूँ नहीं जात है। यही सब मनई नीक बेकार आपन भोगत है अपने अपने करमन के फल। ठीक है, हम जाई तो हम तैयारी कर ले, बैग वैग धइ ले, कपड़ा लत्ता, चली जाई फिर।